ए मनोज भैया, हियाँ बताओ। का बा, अम्मी बुलावत हैं? का बाटे? आवत ही। का अम्मी? ये गोहूँ भैया चक्की धरा बा, आटा ना है ना। अच्छा। भैया। कहाँ जात है रे? का माई? कहाँ जाता? अरे माई, गेहूं पिसावे जाते चक्की पे लेके, और कहाँ? नहीं, चक्की पे न जाए गेहूं। काहे का? ओइसन का जाते में पीस जाए, हम चक्की पिसान ना खाब। जाते में तोहार महतारी पीसे। तब की महीनों में तो बाबू गरहन पिसाए आ रहन, तब तो खाए लू। हम जानबे ना करी। हमका का पता कि चक्की पे जात बा। अब हम ना जाई, जाई अम्मा कहे हैं। का बा? वो बाबू जो नटे, अम्मा कहे हैं जाके गेहूं पिसा लावा चक्की पे। तो का बा माई? दादी हम पीसे न देब चक्की पे, घरे में पीसे जात है। जात अब के चलावत है, तो है उहे पुराने जमाना वाला उहे हाल ही रहत है। तब बोले कि जब हम से देखा हो, जिंदगी में पीसत पीसत सबका खियावत खियावत बुढ़ाई गए, आज इनका मेहरारू जात ना पीसे। का जानी का तू ओका देख के जरती रहा तू? वैसन जा घर टहल कर पीसे पियरा परिया के मारे पीटत हाँ। अरे तो सब कमवा हो धीरे धीरे, तोहका पता नहीं का वो भरा हाथ है। माई। तू बहुत हो रहा है, माई माई जिन करता हूँ बदमाश है। तुहिन पीट दे, ओकरा बैठ रहा तू पियरवा। हम पीट के धई देब तो तू खाया, हम हन करी। नहीं, तू कुछ जिन कर, तोहका लेकिन का मतलब है दुनिया बकताइए करे क्या? हम पिसावे न जाए दे, जाते में पीसे अब कराई। अरे यार, देखत है सीधा हम पता रही का बही है मने। लव, घरे धर। ले जा धरा। धर। जाके। जाता है पीसे, धर घरे में। ई बतावा, ओकर पिसना कितना मोट होत है? चाहे मोट हो, चाहे पातर हो, ओकर सान के धर दे, कुछ बेरी फूले तो सामने देखा कैसे रोटी नीक होत है। तो आज पता नहीं का तोसी अब बैठे ना रह जात बुढ़ाई जाए, समझ गयो कि ना? हाँ, ना रह जात। तब मेहरारू तरफ बीड़ी बहुत लेते। मेहरारू तरफ बीड़ी हम का करत ही बतावत क्या तू? हम पिसावे ना जा दे, जाते में पीसे। अरे हम कहा तही, बैठा अच्छा तू, बैठा आराम से, समझ गयो? एक चीज हमका ई बतावा, तोहका के ई बतावत है कि तू चक्किन ओथमा जाते में पिसवावा पतोहू से, ई कहा तू जोन तई एक मारा का गौ नमकुल जात हूँ तू? हमका के सिखवत नाय, हम जेकर न सिखे दे, पीसत पीसत देखा थे मन घर पारा बा। तो जब अब काहे के न पीस जाए? तो जवन तू कह आया है का उहे सब दिन होए का? जवन अनाज 10 दिन चला के उ 5 दिन में चुका था नहीं। ऐसा ना होता है। ऐसा ना होता है बहुत। हाँ, का पीसे। का करे उ अकेले? का करथिन? तहिन कर। जा तहिन पीस कूट। अरे अब हमही ना इहे बचा है पीसे खूने क्या? तो फिर से बोल जी। हम ओकर जवन कहे त सर और जैसे तू कहे करे। अरे, हाँ, ये झंझटवा त हमका। चाहे पिसाओ, चाहे जिन पिसाओ, कुछ नहीं होता है। का भैया पीस उठा? हाँ, पीस उठा, पहला नंबर लगा रहा ना माई। तो लग जा रखा। माई पिसवाई ना दी, कहीं जिन लग जाए का, तू पीस काहे का? कहीं तोरे अम्मा पीसी है का? लग जा रखत बताई उनका बूढ़ा का। हाँ। जा लग जा रखत हो। बिगड़ यही हमका फालतू है। चलो वही बूढ़ा पीसे खून है। ओका का करे के है? पिसावे लग जात रहन, पिसावे ना लग जाए दी। काहे गहुआ ना लग जाए दू? चक्की में ना पिसा जाए, जाते में पीसा। चला पीसा तो है, के पीसे उतना हम गहूँ? पीसा तो तू खाओ फिर। हाँ, खा तो हाँ, है। खाओ, खियाओ तो का। हमरे बस के ना है, पीसा, हम और सब पीसत रहे हैं, तो ही ना ना खा के आए यहाँ। तू पीसत रहू, पीसत रहू। चल, आज चक्की पे जाए ना, तुहिन से पिसाओ भल। हम पीस के ना खवाऊ, हमरे बस के नाहीं ना। पिसबू। चला पीस के खवावा अपन सबका। पिसबू, पीसा के परे तो। 1-1 किलो आटा लागा, चली हम पीस के खवाई सबका। का हम कतौ से लइके आए ही? 1-1 किलो आटा पीसत या तो हम हैं तो वही सास वाल को बेटवा, मनसेधू तोहरा रहे। तो लाई जात रहन पिसावे, पिसावे दे, तू काहे के ना पिसावे दू? पिसाइए था बहन के देख परत। हम ना पिसावे दे। पीसा जात है बाबा घरे। जात है, जात वैसे पर अब केहू पीसत नाहीं ना। बैठे बैठे तो उसे खाए ना जाता है। अबे तोहार मलकाना ना चले कि तू हमका बैठा के खियाऊ तो हम खाबै। का बा माई? सही से पढ़े लिखे ना देबू का? तनिक पढ़े लागा बैठत, बार बार, बार बार शुरू का भा, का दिक्कतिया है? चक्की पे पिसावत जात रहन, कहे जाते में पीस के खा जाए, और जाते में पीसे तोहार महतारी। तो का दिक्कतिया है? चक्की का पैसवा तू देथू, बाबू देत हैं। बाबू कहाँ से ले आवत? बाबू मालिक कहाँ का? कतौ कम हो जाए तो माई पैसा दे। पिसाइए लेकिन बाबुए देत हैं। अच्छा, हम हैं से तो लेत हैं। हमें ले यहाँ तक जाओ भी। हम जात ही बाबू के लिया के आवा। जा लिया आवा। तो चुप रहे बोले जिन। लइ जाए के धरा फोरा, हम न धरा फोरब, जा, कुछ न करब हम। बाबू। का बा? वाह, माई लड़त यहाँ हमनी से। कथा भी यहाँ। पता ना आवा जहाँ का पीछे भी। लइ जाए के धरा, हम धरा फोरब ना अब। जा। तुहिन दरबू, टहल करे के पड़त तो तू बहुत गाला का जोरी है। हाँ। दल देब त खाऊ। गाला जोर के ही, पिसावे जात रहन त ना लइ जा तू धरा फोर, कुछ न करब। का? जा हमारे घर से निकल। हम ना का? घर देता। का ना जा घर से निकल। का बतिया भाई? ए न पिसिहैं, न दरिहैं, न टहल करिहैं, त केथा भरे इनका ले आए? का भरे? गोहूँ लग जात रहन, ओका लौटवाई दिही। कहत नहीं जाते न पीसा। अरे, उ तो हम देखे ही। तो हम पीस के ना खवाए पाऊ। अरे, तो पीस ले, जतवन पीस ले, का करबू? ले, कहा ता, तोहा कहा कह देत ही, पीस ले चलत ही। जा, पीस ले। जात ही। मतलब, रोज रोज पीसा जाए, रोज रोज खावा जाए? रात की पीसा, दिन की टहल करा। एक रात को उठ के पीस ले, दोनों जनी के फुर्सत रहे। हम सब ऐसे पीसत कूटत रहे ही। कौनो नई बात ना हो। यार, इनका का हम बताई यार, दिमाग खराब कर देती बिना मतलब। अच्छा, तू समझू तो का? बैठी तो हम हबे यही, भाई। अबे हम तोहरी मेहरारू को मलकाना न दे। माई। का? का भा? का भा है? सोझे बैठी है, यौ का भा है? घर के टहले के कही तो हमका भवा? तो ओसी खास मतलब है दुनिया का, पीसा का, ओसी का मतलब है, कहाँ पिसावा? तो ओसी दुई रोटी खास मतलब है। अच्छा, हरदम एकर माने कि मलकनवा तोहरी महतरिया के दई दे। नाही, मलकनवा रखे रहा, ओका हम ना कहत हई। और? औरो काम है, जैसे गेहूं काटे के है, रात में गेहूं तो काटा जात है। अबे गेहूं ना काटो, गेहूं काटे लागे तो कह दे कि अब टहल बाटे, जा, जब खेते के टहल होए लागे तो पिसाया, और जब भी खेते के टहल ना तो भी घर में पीसे। खाली ना बैठा, हाँ? हाँ, खाली ना बैठी। अरे, तू तो पता नहीं का, हमका एकदम दिमाग खराब हो जात है। चुप रह। जब देखा तब मेहरारू कहा, बोलत ते हम आगे आ जाइहैं। बड़ा बड़ा का देला हो जहाँ बे हम मेहरारुए को करता ही बतावत यहाँ। तो हम बोले लागे तो सनाव देत है। माई, का? बाबू मामा मिला रहे। तब का भा? कहन भेज दे उनका, चली जाबू ना का? कहाँ जाई? जब आना आई है तो जाब। आए, चला छोड़ आई। नहीं, हम छोड़े पे ना जाब। अनवैया आई है तो जाब। फोन के बोला दी कि तो। काहे बोला दे? और का कहत तो वहाँ अनवैया आई है। अरे, अब मामा हरे नाही अउते न यार, वही रास्ते में मिला रहे नहीं ना। बोला दी, कह दी, "आवा दादी हमरे कहत यहाँ जाए कि चली जा, घूम आवा।" नहीं, ना जाब। हम जानत है जौने बारे तू पठवत हा। ले, उल्टा सोच, हाँ। हम जानत रहे। कि यार, बोला जिन करा फालतू, जानता है इनका, ये कुछ तू और नीको बोलबे ना, तब इनका लागे उल्टा। माई? हम जानत है माई कहाँ है, मामा खिया पठा दे तो पिसाई के धर ले। गाँव चली जा घूम आवा। कतहु न जाब। यहीं घरे तो रहबा। महतारी हमसे लड़े बा, कतहु न जाब, यहीं बैठी रहब। तोहका लड़े यहाँ चला जाए के चाही कतौ। ना जाब। अरे यार, रह जा, चला, इनका बैठी रह जा। पूरे हमके पिसाई रोटी बनवाई है बस। हाँ, जैसन पीस जात है, तनी नन्हेर पीसा, तरे जिन बैठी रहा। ऐसा नहीं, थोड़ थोड़ होई गए, आ झटक के पीसा है ऐसे, ऐसे, ऐसे। इतना थोड़ थोड़ होई गए। इतना लाग गया निकुरवा में। निकुरवा खाई जा का तो। जितना मुँह चलत उतना करतबुआ नहीं ना। ले अम्मा, फिर तू ही पीस लिया। ओए, फिर पीसा, बतावत ही सहूर, इतना दरबर जिन पीसा, भैंसी के ना चलाए जाए। ई जतवा वैसन बात का करी, बात है या महीन। एक चाल के फिर पीसू। अरे बूढ़ा। बूढ़ा बूढ़ा करती हैं। अरे यार, झगड़ा पानी नहीं। पिया दे यार तू हमका। पानी पिया दे। पीस ले। पीसा आओ पीसा। अरे तो जोर करो, वो करा इनका पानी हमका। या, ये तो उचर गया। जात ही बूढ़ा माई बता दे कि उचर गया भाई, हिलत आई। अम्मा, जतवा उचर के वहाँ खंडोबा। तोहरा पीसे के मना ना रहा। उचार पुचार के धध हो जा, जौन मन कहा तौन कर, भाग जा हमरे लगे से। तो का भाई थोड़ के पीसे, दई दे, बहुत चक्की पिसाई के आए। इहे तो तैला